सुबे भैया 5000, चंदन भैया 3000, अरविंद भाई 1000। कहो तिराइन भाभी। हाँ। कवन सोसाइटी चलावत हऊ? 3 दिन से घरे में पानी ना आइने, बताओ कैसे बनाई खाई हम? हे भगवान, बहुत सिरदर्दी होइ गवा बा। जब भगवान बरसतइ नाई हैं, त कहाँ से पानी लइ आइ देई? आसमान में छेद कइ देई का? और बाल्टी से लइ आइ देई तोहइ सबके पानी हम? जब सप्लाइया आए त सबके मिले पानी। जा। एक तो चौथे माला फ्लोर है, हमरे तो पनियो नाई चढ़त है, इतनी समस्या बा। हम ओके जानी त हमार काम सुलझाए दे पहले से। जा भा, छोड़ी थे, जा, बहुत टेंशन में है हम, जा। पता नहीं कैसे पानी पैसा वैसा के। और केकर बाकी बा? हाँ। तिराइन भाभी, पालागी। हाँ भैया, खुश रहा, बोला। ई बतावा, इतना समस्या बा पानी के, दू दू तीन तीन दिन पानी नहीं आए, लड़किया बच्चा हग मूत के मारे हन, खराब कइ दे हन, बाथरूम गन्हात बाटे। हम 2 दिन से बाथरूम जात है, जंगले में कइ के आवत है, कैसे काम चले अगर पानी नहीं आए तो? भैया, तू सबे हमके परेशान कर डाले है यार, हम एकदम परेशान हो गए, सिर्फ पानी, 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 पानी करत जाता है। हम कहाँ से पनिया लेके आई? अब जहाँ से मन होए, वहाँ से ले आवा। म्युनिसिपालिटी महानगर पालिका वाला अनाउंस करे बा, हफ्ता में 2 दिन पानी ना आए, त हम पनिया कहाँ से लेके आई, बतावा? इतवार बुधवार पनिया ही ना आवत आटे, हम एकदम परेशान हो गए। तू सब ऐसे परेशान करबे त हम कैसे सोसाइटी चलाउब? अरे भाभी, केकरे लगे जाई बोले, अगर आप सोसाइटी चलाओ तो आप ही लगे मनई आए। त हम कहाँ से पनिया लेके आई? जब पनिया रहे तबे तो देबै। का ओका टंकिया में रख के हमके अचार डाले बा ओकर? बड़ी समस्या बा पानी। जा, जब सप्लाई आए तो छोड़ब, जा। रुको जरा। ए, पनिया कब छोड़बू? जब सप्लाई आए तो पानी मिले। हमारे यहाँ एक बूंद पानी ना आवे, सप्लाई आवे या ना आवे, हम सब मेंटेनेंस देते ही तो है ना महीना का, ओकर हमार जवाबदारी ना जाए। पानी आवे या ना आवे, तो हम छोड़े के हमरे घरे चल के देखा, एक बूंद पानी ना जा। तो का हम बोरिंग खोदे हई? जा हमरो घरा देख ले जाए कितना पानी बाटे। अब हम तोहरे घरे न जाब, हम अपने घरे के समस्या देखी, तोहरे घरे के समस्या देखी? जब सप्लाई आए तब पानी छूटे, जा। अरे वो 3 दिन के खाना ना बने, मेहरारू हमें भगावे तो कहता, "जा पहले पानी लेके आवा।" कहाँ से लेके आई हम? हम कहाँ से पनिया लेके आई यार? अब वो समस्या तोहार बा। तबे तो देबै। अब वो तोहार समस्या बा। अगर पानी आज ना मिला, हम सब बिल्डिंग के इकट्ठा कइके मनइन के तोहरे ऊपर अनशन करब, जानू कि नाहीं? सबके पानी मिले चाहे। बात तो सही है। जौन करे के बा जा करा, जब पानी आए तब हम खोलब, जा। चलो, हम करत हई, देखत हई तोहार समस्या। हाँ, हाँ, देखत हई हम। जा, आई हन बड़ा अनशन करे वाला, हाँ। ये सबे हमार इतना दिमाग खराब कर दिए हैं, नई सोसाइटिया लेके हम अपने जेरा के बवाल कर दिए हैं। अब अगर ये सबे यही ना तो हम छोड़ छाड़ देबे, ही चला जा सोसाइटी, तब पता चले। बड़ा आई हन पानी पानी, दिन रात पानी पानी करे हैं सभे। बहुत बढ़िया भैया। हाँ। ऐसे कैसे चले यार, हमरे यहाँ तो नरक होइए, जान लो 3 दिन मेहरारू हमार कचकच कचकच जेरा उबिवा गए, पानी ना आवत है, बताओ। अरे आपसे ज्यादा हमरे नीन नीन लड़कियां हन, हग मूत दे हन, जान बिस्तरवो गन्हात, बाथरूमो गन्हात बाटे 2 दिन से। ये जान की पानी ना हे दुबे भैया, हाँ? पानी कब छूटे? अरे का बताई, उही के तो मीटिंग बुलाए है, सब इकट्ठा किए हैं, देखा का किया जाए चाचा। देखा, हमरे समझ से अगर करत चाहत हो, तो ये अपनी मनमानी करते हैं। बहुत होई गया इनकर। और ई मनमानी के से केहू काम बने उने ना, और ये मनिहे ना। ना। हमार तो ये विचार बा कि सब जने चल के उनके यहाँ धरना प्रदर्शन करा, वहीं अनशन फैलावा। हाँ, सब जने सथवा चलबा त ज्यादा असर पड़े। चला। एक एक जने जात है ना, एकर नाते वो चढ़ जात ही। अरे चढ़ के हाँ। हमरे रहत नहीं, एक दिन ना हो कि चला तब देखा भाई। चला सब जन मिल चला, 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 तू चला, दुबाइन भाभी बोला लिया और गुड़िया भाभी बोला लिया, चला सब बोलाओ, चला, चला। नहीं बोला लो, पानी बहुत कम है। अरे उनके पानी चला, बोला, चला। बाटी। यहाँ? चला, आवा, चला उनके घरे। वो बैठी ही ना, हाँ, आओ। आओ, आओ, सब जने आओ, सब जने, चला, आओ, आओ। चला, आवा। आवा है, बैठी है। हाँ। कस भैया, यहाँ काहे सब जने चला आई है? देखा भैया, अब हमार समस्या का बा, पानी बिल्कुल ना बा, आती होई जब हम घरे से बहुत पीड़ित है, बहुत परेशान हो चुका है। कोई नहीं, सब परेशान में, क्यों घरे में पानी ना आई है, नान नान लड़कियां हैं, कहाँ जाए सब? बाथरूम का ना, 2 दिन से बताओ, हम जंगल में डब्बा लेके जाता है अगर। अरे पदिया में एक मिनट तुल्ली मारे, सवा कुल हमारे ऊपर आया आज जाने। अरे राजू, छोड़ा यही। एक काम कर, बैठा सब जने, बैठा। ये धरना बैठा। ये रहा, ये बैठा। यही खियावा, अब बतावा, हम बजे का किया जाए? अब यही खावा जाए, यही रहत जाए, यही कुल देखा तो है। हाँ, अब यही धरना दिया जाए, यही आप की हम सब बाकी के मनई और सबके बुलाए ही, सब आवत हैं, और सब आवत हैं। हाँ। हाँ। बस। सब ठीक रहे, सब एक बैठे। काम करा, हम करोड़ों का टेंडर नाहीं साइन करे हई। हमरे घरे लड़किया बच्चा है, हमार बुढ़ापा बाप 2 दिन से नहाए नाहीं ना, हमरे घरे पानी नाहीं ना। हला ला, ना चलाओ सोसाइटी, जा चलाओ जा। अब यार देखा, तिवारी नहाई के बुलबुली झरता ही गए नहीं है, जाने? आपन काम इनका कुल होत बा। हाँ यार। हाँ। चार भाई खाए के गर्दना एक काम करा। हाँ भैया। यार आओ, बताओ तो। खत्म हो गया। रुको जरा, सबर करो। जब कहता ही है सोसाइटी ले, काहे ले लेता सोसाइटी है? हम ले ली? हाँ, अब ले ले। सबसे बढ़िया। हाँ, अब ले ले, कम से कम अपने से पनिया ते आए, और फिर तू समझदार है, अपने हिसाब से छोड़बा, सबके एडजस्ट कर लेबा। अच्छा। हाँ, तू ही ले ले, इनकर बहुत नाटक होई बा, जाना? बहुत मनमानी। ले ले, चला, चला, और चला। इनकी ओरी तब न छोड़ब, तब पता चले। हम सब बोलब, तू हाँ, हाँ किया, चला, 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 चला। हाँ। अच्छा। देखा भाभी, दुबे महाराज हम सब में सबसे श्रेष्ठ लागत हैं और इन्हीं के सबसे ज्यादा पहिले ज्यादा ये जानकारी बे, इन्हीं के सोसाइटी दे, यही चलइहैं। ठीक बा? चलावा। दे दिया जाए? ले ले, रजिस्टर ले ले। ठीक बा? लेकिन दुबे महाराज, हाँ भैया। पानी सबके मिले के चाही। देखा भैया, सोसाइटी तो हम ले लिया और चलौबो करब, उनसे बढ़िया चलाउब। लेकिन एक ई बात हम बोले चाहत है। हाँ, बोला। सबसे पहले पानी हम अपने लाइन में छोड़ब। अच्छा। ठीक बा ना? ठीक बा। हाँ? हाँ। चले। का हो? आने बाद में वो मच मच करत जा, जौन बात काहे दुबे अपने लाइन में पहले छोड़ नहीं, तू अपने लाइन में ले ले भैया, लेकिन पानी सबके मिले के चाहिए। सबके मिले, भरपूर मिले। काहे कि हमरे दुबाइन सबसे ज्यादा परेशान है, देखत है। चला ठीक बा। चला। चला, ई डन हो जा। ठीक भाभी? हाँ, हाँ। हाँ, हाँ, एकदम बिंदास। चला, चला, तब छोड़ा ला, चला पानी छोड़ा तू, पहले पानी अब छोड़ा। पानी अगर केहू के ना मिला, तो हम जवाबदारी ना लेबै, तू जवाबदारी नहीं, नहीं, आप जवाबदारी लेंगे ना। अरे, जहाँ हम है, तहाँ पानी कौन टेंशन बा? हमरे लगे एको फोन ना आवे चाहे। हाँ? अब जवाबदारी बाटे, अब एको शिकायत ना आवे चाहिए। अरे, इतना छोड़ बे, हो जाए, अब देख, अब चला, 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 तब छोड़ा, पानी छोड़ा, बहुत समस्या बा, चला, चला, भैया, चला, चला, आप पानी हमरे लगे फोन ना आवे चाहे केहू का। अरे ना, ये बाप लगे ना आए। सबका नंबर ब्लॉक में डालब। बिल्कुल, बिल्कुल। ए दुबाइन। हाँ। अरे हम कहा सोसाइटी तिवराइन भाभी छोड़ छाड़ दीन, अब हमें दे दीन, सब जने जितना बिल्डिंग के मीटिंग बा, हाँ। सब हमें दिहन है। तब आधी सोसाइटी हम संभारब, पानी हम छोड़ब, त का करी? जाता छोड़ी देता, टंकिया मा खाली बा। पहले अपने लाइनिया में छोड़ ले। हाँ, हाँ, कुल भर बुल ले, कौन आई बा? हाँ, आरो बा, हूँ में को टोप ना आए पानी पिए के। अच्छा, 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 हाँ, अच्छा। जा, जा, जा। ठीक बा, जाते फिर हम आपन लाइन छोड़त है। हाँ, हाँ, हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। चली पहले आपन लाइन छोड़ दे, भर ले खूब टाँकी ओकी, तब देखी दूसरे का। 1 hour later. चली पहले पानी चेक करी, देखी टंकी में पानी बा कि नहीं, हमार तो होई गया, एकरे बाद छोड़ी सब। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे मोरी बप्पा, पानी तो खतम होई गया, अब का हुए? हमारा भरत भरत खतम पानी। ये चला छोड़ा, जाए हटावा, हमार तो टंकी फुल होई गया, कुल बर्तन बर्तन भरा गया, खतम होई गया, खतम होई गया। चलते ही आराम से हम खाए के सूतब, जब आए तब फिर देखब सबका। चला अब हमार होई गे पानी, खाना पीना खा लिया, अब हम चलते ही सूतब, गन सब ऊपर पर आई, जब आए तब देखब हम। दुबारा लाइट वाइट बंद कर, केवाड़ी बंद करब, हम सूतब। हे पनिया। का हो? तोरे पनिया छूटा का? कहाँ पानी है? दुबे महाराज गए रहन छोड़े, अबे तक चौबे ना की पानी। उनका चला देखा, वो अपने ओरी छोड़े हैं शायद। चला, चला, चल, देखी तो। चला, आवा। हाँ, आवा। हाँ। ए, दुबे भैया। हाँ, का हो? आज जात गया, का भा? अरे, तो? हमारे सबके पनिया का छूटे। अरे यार, का बताई सत्या, उपधिया भैया, जौन बात पनिया गए, पहले आपन लनिया छोड़ा, हाँ। हमार तो कुल होई भरपूर। हाँ। लेकिन गए देखा तो तोरे संग लनिया छोड़ी, पनिया चुकी के भाई। अब की आए तो हम पक्का छोड़ब तोरे संग कोरी। कहो राजू, सोवै दे जा। हम कब से लखत हई कि हमरे सबके पानी आए, पानी आए, और तू राजू नहीं तो अपन पहले भर लिया तो ओकरे बाद खतम हो तो मस्त सोवत है। अपने टंकी थोड़े छोड़े होता है। अरे तनिके छोड़ा, तनिके में हमार कुल होइ गया। अब पानी ना आवे त का करी? कपार खात जाबे। नहीं छोड़े नो, देखा था टाकी भरी बा। बतावा न भैया, कहो राजू डोरा, ऐसे होता है? यही बिना हम सब तोहे सोसाइटी दिवाए हैं। इनके बस के नहीं है भैया सोसाइटी। खाली तू आपन भरे बिना सोसाइटी लिया है। ऐसे भल तो नहीं रही, मनई डब्बा डिब्बी मांगत था। एक काम करो महाराज, तू रहा ही दे। तू रह तू भैया। हाँ। तोरे बस के नहीं है। देखा भैया, 3 दिना से पानी हमरे नाहीं रहा एक बूंद। हमार टंकी भर गई, ड्रम भर गया, कपड़ा लत्ता धोवा गया, बर्तन मजा गया, दुबाइन हमें खूब खुश होइ गया। और जाना था पनीर की पूड़ी और पनीर बनाइन है, खाए के हम चलते ही सोए। हला चाबी, हाँ? चाहे तू चलावे, चाहे ये चलावे, चाहे वो चलावे, अब हमसे कौनो मतलब ना आइबा। 3-4 दिन के हम आजाद होइ जाई जा। अब हमें सोवे दे रच के, ठीक बा? नाइट ड्यूटी जाइबा हमें। जा, जा। एक काम करे, ओनही के दा यार चलावा, ई तो जौने मनई के हमसे दे के कि कम से कम जौन थोड़ मोड़ आवत रहा, उहउ ना आई। हाँ, चल तू लाइन भाभी के दा यार, फिर सोसाइटी का।